अहिरे मोर माई, देखो भइया दीदी, आठ घड़ी दिन चढ़ि गा, अउ पतुआहा अबहिन नाई सोए उठी बाटी, अउ घर मा पतुआहा सोवे, अउ दोहरे ये दे जरऊ बुढ़ऊ सोवे, सास ससुर पतुआ सोवे, अउ हम अकेले का करी? हम बनाई कि खियाई कि दू ठू गाय गोरू देखी कि दू ठू लड़के पाती देखी, काव करी अकेले? जरि गए हई बहिनी यही जिंदगिया से, बहुत कचाई गए हई। अउ का करी, कहिले तो कहत ही कि हमार बाप दहेज दइके पठइन ही, काम करे खातिर नाई, तुहें बनाइब खियाइब नाई। अब हम का करी बहिनी, बड़ा जियरा परेशान है, एस पतहिया पाई के जियरा बड़ा परेशान है। अब बुढ़उआ मरी काटा हमार कहवे नाई सुनत है। अउ वही एक जने हैं पूतराम, वो तो विदेशवे छाए हैं। तो का करी ले, बड़ा जीव का गाढ़ बाटे। चलित है धीरे धीरे बर्तन चौका करब, बनाइब कुछु, तब उठिहैं सात घड़ी दिन बीते, तब चाय पानी पीहैं। का करी ले बहिनी। जिज्जी नमस्ते। नमस्ते ललका बहिनी, नमस्ते। और कहा, का हाल चाल है? आज सुबहिये सुबहिया हमरे घर आयु है, कौनो बात ही का? नाही मोटका जिज्जी, अरे का करी, हम केहन चली जिज्जी कोरिया, पाइब तो तनी एक कप चाह वाह पी आइब। उहे आए रहन देखे भाले कि देखी जिज्जी कुछ बनाए वनाई कि अबही नाई बनाए वनाई, पतोहिया बनाए खियाए, चाय पानी धरे होई। आई गई, आई गई सुबेरे सुबेरे चाह पानी के पता लगावे। एहू पेटवे पर उतारू रहत ही, सुबेरे सुबेरे चल दिए थी मुँह उठाई के। अरे का कही ललका बहिनी, पतोही अबही नाई उठी बाटे सोई के। अउ का करी ले, अमही का चाह पानी बनावे रहा, तो हम अकेले उठी बाटी अबही। पतोहू वहीं सोवेली, बुढ़ऊ वहीं खटिया पर सोवेले, तो अबही कुछ बना वना नाई है, अबही बनाए वनाए नाई बाटी चाह पानी कुछ हम। हाय रे मोर माई, तो मोटका जिज्जी, तौन में पतोहिया तोहार ही कि इतनी देर दिन चढ़ी गे, अबही सोए नाई उठी। अउ तू तो बहुत बखान करत रह्यो, हमार पतोहिया 6 बजे उठी जाले, 5 बजे उठी जात ही, तो आज अबही तक तोहार पतोहिया नाई उठी। अरे का कही ए ललका बहिनी, पहिले तोहरे सबसे छिपायन कि हमार पतोहिया नीक बाटे, झूठो बोलेन, बखान किहन, बड़ाई किहन, लेकिन अब नाई उठत ही। अरे जब से वे उतरी डोलवा पर से, तब्बे से उन्हीं का हमही चाय पानी बनाई देइत है। का करी बहिनी, बड़ा विपत्ति बाटे। अब बेटौनू घरहू नाई बाटे, बुढ़ऊ हमार सुनते नाई है, कहत है कई लेबू तो का जांगर घटी जाई, कई के खवाई देबू तो का कुछ होई जाई। अब बड़ा कुल परेशान हन, हमही बनाइत है, हमही खियाइत है, हमही चौका बर्तन करी, हमही सब कुछ हमही करीत है बहिनी ललका। का करी, एस पतोहिया तो केहू का न दिए दयू। हाय रे ददई, तहार पतोहिया तो का यस बाटी हो? बजीजी, तहार पतोहिया कुछ नाई करत ही। हाँ, तो तहार गोड़वा न मीजत हुई, तो खनवा बनौते नहीं तो तहार गोड़वा किनरवा का आवत हुई। हाय, अस पतोहिया पायु है जीजी। हाँ, ये ललका बहिनी, का करी हम, का करी? अब कुछु नाई करत ही, उहे दिन भर मोबाइलिया, उहे दिन भर मोबाइलिया मा घुसी रहत ही। अउ रिचार्ज हमरे पूत कराए दियत हैं, अउ नाई तो बुढ़ऊ कराए दियत हैं, तो दिन भर वही मोबाइलिया में कानी काव काव देखा करत ही, कानी काव काव नाचा कूदा करत ही बहिनी, कुछु नाई करत ही, का करी? तो मोटका जिज्जी, काहे ना अपने पूत का बलाई लियो और पतोहिया का बांट के अलग कर दियो। मन कहे बनावे, मन कहे ना खाए, मन कहे ना खाए, मन कहे मोबाइल चलावे, मन कहे तोन करे। तू काहे बनावत खियावत ही मोटका जिज्जी? अरे भल भय उमर तहार ही बनावे खवावे लायक, चौका बर्तन करे लायक, वही जवान जट्ठा कुछु नाई कर पइबे ही, तो तू काहे बनावत खवावत ही? बांट के अलग कर दियो। अरे का करी बहिनी ललका, अरे बुढ़उआ उछिंदगड़वा हमार एक्कौ नाई सुनेला, कुछु नाई सुनत है। बुढ़उआ के चलत ना तो अब तक का बाँटि के हम पठाई देइत अलगे, या फिर पठाई दी नैहरे, लौट के मंगाइत नाई। जब वो अउतू पुतौनू तब लइके अउती। लेकिन का करी बहिनी, बुढ़वा हमार बतिया नाई सुनत है। बुढ़वा कहत है कि करो खवाओ, तो का करी, हमार चलते चल बलात नाई है ललका बहिनी। तो जीजी आए रहन, कहन नहा, हमरे घरे कुछ हइये नाई है, ना चाहवे बाटे और ना चिनिये बाटे और ना दूधवे बाटे। तो कहन चली देखी मोटका जीजी कुछ बनाए हुए, तो चली चाह पानी एक कुल्ला पी पाए आई, तब आई तब जाइत है। अब तोहरे वह हाल है, तो जाइत है अब। नाही ललका, हमरे सब धरा बाटे, हमरे चाहवो है, हमरे चिनियो है, हमरे दूधवो है, लेकिन कोई बनवैया नाई है। अब हम अब रुक के बनैबे थोड़ी देर मा, जब सभे उठ पात जइहें तब। अब इन्हें का बनाई धई दिए के ले पी लेई, तो अब रुक के बनैबे। अच्छा तो मोटका जिज्जी, चलित बाटे अब, तोहरे नाई कुछ व्यवस्था है तो चलित है अब दूसरे घरा देखी तनी भर, कुली खान चहवा मिल जात तो पी लेतन, चलित बाटे। चलित है भैया दीदी, हमहूँ अब थोरे चाय वाय धई देई, चढ़ाई देई। हम तो पी खाई के बैठी, उठिहैं तो पीहैं खइहैं, हम तो चाय वाय पी लेई। तो भैया बाबू चलित है अब, वीडियोवा नीक लाग हो तो सब्सक्राइब कइ दिहो और शेयर कइ दिहो और अपने रिश्तेदारन के लगे शेयर कइ दिहो, ताकि वो सब वीडियो देख के और एंजॉय कइ सकें। तो चलित है भैया दीदी लोग, मिलबे बहुत जल्दी दूसरे वीडियो मा, तब तक के लिए आज्ञा दियो, राम राम।